खड़ा होत, खाते आराम से गपागप। आए तो एहमा हम लगाए ही टमाटर काका, मान चला कि 100 रुपया के बिया मा बैगन, आलू, बैगन, टमाटर और ई सब। लेकिन का कहा चाहत हा, टमाटरवा देखे त कैसे लाग तोहका? टमाटर हम देखे तो 100 रुपया लगाए हा, लेकिन 1000 रुपया के फायदा तोहका होए। अच्छा, एक पेड़ में टमाटर कितना फरा होए? एक पेड़ में टमाटर मान के चला 2 किलो से कम न फरे, ज्यादा ही फरे। अबहिन जोड़े लगा तो 2 किलो से कम ना है ना एक पेड़े में। अच्छा। हाँ, एका पक्का बता देते ही। लहसुनवा के खेतवा हमारे देखे, उ लहसुनवा कैसे लाग? लहसुनवा तो बढ़िया है, लहसुनवा तो एकदम टनाटन है, ये है, निराए गोड़े जा, लेकिन मेहनत करबे तो भाई फायदा तो पउबे करबे। कहो, जौन टे मेहनतो करे के परे लहसुनवा में। हाँ यार, बगैर मेहनत करे रुपया केहू घरे दे जाए? हाँ। बगैर मेहनत करे धरती माई हमका दे दी हैं? अच्छा। निराउब, गोड़ब, घास पतवार सब निकारब, मेहनत करब तबे तो होए। अच्छा। ये अपने आपे होइए, हमका बतावा। और ई मटरिया देखे कि नहीं? मटरिया ठीक ही है, वो फरतिया है। अच्छा, अरे बढ़िया, वो मटर ऐसे ना होए। हाँ, चाइना मटरिया का? चाइना, दा तोहार भला करें, चाइना के नाम ले तहा, वो मटर हम मंगाए ही अब ऑस्ट्रेलिया से ऑस्ट्रेलिया बिया वाला है मटर? अरे देखा, आवा, हेमू आवा, देखा। अच्छा। हाँ यार, मटरिया तो फरी है यार। देखा, अब फुलात यह है मटरिया। हाँ, फुलात तो है। और ओकरे साथे साथे आप देखा कि यहीं पे यह है, जौन अटे, ई केथा के आप बतावा, जौन मेथिया? मेथी कहाँ है? संगम। का बा? या उ का कहती हो? बकलम। तो बकलम। बढ़िया है बकलमो? बकलमो बढ़िया है, फुलान है, फरे अब। का बनत है के? एके सब्जी बने, दाल बने। अच्छा। भाई झुराई जे, दाल बनोबे, दाल बन जे। हाँ। हरियर खाबे तो सब्जी में मजा आए खाए में। हाँ। और का, मटर फेल ही है एकरे सामने। ओकरे साथे देखिया हमारे यहाँ गोभिया फुलात है या। गोभिया यह ना फुलानी है, तोरे पिछवा फुलानी है, ढेर बड़ा है। हाँ। और का? तो देखिया एक खेते में टमाटरो और बैगना। बैगना, बकलमो, हाँ। मटरो, हाँ, धनिया, धनिया, लहसुन, आलू। कितना चीज है, मूरी, टमाटर, बैगन, देखा है, हमार सब चीज है, एक खेते में है भाई बहरे। का हो? हाँ। हेमन पेड़वा ना है ना, ये अपने आप फुलान है का? हाँ यार, एके पाती होती तो ना देखात है। पाती होती ना देखात है, लेकिन फुलान है यार। केथा फूल आ हो? ई हमका लागत है एक ठे पियरा या, एक ठे उ आ, का कहत ही एका धनिया। अच्छा, दोनों मिलाए के? दोनों जामा है, फुलान है, अब धरती में फुलाना है, एमन पेड़ डार है ये ना है ना। ई कैसे चमत्कार होइ गया हो? ऑटोमेटिक यार, पता नहीं कि यार कैसे नहीं चमत्कार है। हाँ। और का? तो खेतवा हमारे देख के तोहका कैसे लाग काका? बहुत बढ़िया लाग हो। हाँ। एकदम टनाटन उपजाए है और का। अब मूरी देखा, एक एक मूली यहाँ 2-2 किलो का है। किलो के यहाँ यार, 5-5 किलो का है। बात करता है। हाँ। अरे एक मूरी जौन अटे, एक जने कहे कि आवा उचार लइ जा, उचारत रहन, गिर पड़न बेचारे। अच्छा। अस्पताल में भर्ती है। अस्पताल में भर्ती है। चला देखा जाए, तिवारी काहे चिल्लात है काफी देर से। चला जाए। आवा चला जाए। भैया अरे देखत है खेती बाड़ी गाँव के, और आप सबको वीडियो अच्छी लगे, डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल आप सब्सक्राइब करा, वीडियो को शेयर करा। और यही में सब क्यारी नुमा लगा है, आलू, गंजी, टमाटर, मरचा, बैगन, प्याज, लहसुन, धनिया, सब कुछ बोआ बा। लेकिन यही में आई गया है तिवारी गोहरावत हैं। का बा हो तिवारी? चिल्लात है 1 घंटा से। का काम है? झटका लाग गवा हमरे। झटका लाग गा, बधाई हो। तिवारी जी देखा मिल गया है, वीडियो को लंबी करता है भैया। ठीक है। का कहत है? कहते हुए खेतवा हमार देख लेते कितना उ लाग गए दवैया, कै टंकी, बस कै बिस्सा है वो। खेतवा के कया, तोहार या हमार? अरे खेतवा के खेतवा आया, पहले बतावा। अब चाहे अपन समझ, चाहे हमार समझ ले। तो फिर हमरे खेते में हमार समझ ले, तो फिर का करे आए हा तू? बतावा। कहो। हैं? का करे आए हा तिवारी जी? अरे सब तो तोहरे अटे, नाथ सकल संपदा तुम्हारी, मैं सेवक समेत नरे, हम तो सेवक ही आपके। हाँ, हमार कौन सेवक है यार? तो नाथ यही तो हैं? कौन सेवक भया? फिर ऐसी ऐसी बात कह देता है तिवारी जी। सब आपका है, हमारा क्या है? हमारा शरीर भी हमारी नहीं।